सरऊ चला त हमहू के देवाए। सेठ जयराम। जयराम, जयराम। अरे! जयराम सेठ। आ गया दिमाग चाटी करे, साइकिल खड़ी कर। काहे मारा था? उनके गोड़वा तोड़वइया है। अब का करी, साइकिल खड़ी कर दे, गिर के का करी? पागल सारे नहीं किए। जरमी करे तो का देरी रहन का? काहे ना खड़ी कर पाया है? हम का जरमी कैली? जरमी कैली। ला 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 रे ले, ला ला ला। अरे टाइगर बा। हाँ बाबू। खाना ना खाए? हाँ बाबू, खाना खाए, चाय पी ली नहीं हम। और भुसवा के लावे जाए तोहार बाप? हाँ। नहीं, नहीं बाबू, हम जाब, हम जाब लावे। तो कहाँ जाब ला भूसा? हम अकेले जाई, नटवर कहाँ गए, उनका ना बोला पावत है। कहाँ गया है नटवरा? हम का जानी, सार तो बारे छोड़े आ। ठीक है, जाते ही देखे भाई। हाँ, जा देख के आओ भाई। अब हमको 20 लात मारे सर, कहाँ गया? जा, चाहे 20 मारा, चाहे 25 मारा। हम इन घर में खाना खाब और के थोड़ो खात है। जब देखा तब टाइगर वो पीछे पड़ा रही है। इतना बढ़िया गाना गावत है, चला आए नहीं आगू। ला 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 रे ला, ला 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 रे। आवत है सरऊ, तोका हम गुट्टी खिलाई थे, आवत है। का रे? हाँ। ओ सारे खा धुआ बांसुरी बजावत हा, तू साले से बैठ के गुट्टी खेलत हा। अरे राम हो। उठ बोले। उठ बोले। भोए भाई भूखी यहाँ भूसा ला कह रहे, भूसा ला कह रहे ये। क्या भूसा ला? ला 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 रे ले। अरे भाई हो। का रे? दोनों बांसुरी तो आवे तोड़ दे, जा भाई से भूसा ला। भाई जी, जा। तो तू भैंसा तो को हमरे ऊपर गिरे क्या है? अब मारा था का करी? कहाँ गया रहा तू? गुट्टी खेलत रही। गुट्टी खेलत रहा, गोबर काढ़ ले, सरऊ गुट्टी खेलत रहा। साला हम तो वहीं अपनो कहीं है, गोबर आदमी नहीं के। जा देखा, दोनों जन मारत रहा ब्या। तू ही लाए, तू जूतो खाए लाया, यो जान ले। सुबेरे तो कहे रे भूसा लइया, भूसा लइया, कहे चलता ही। कब आऊ जूतो खाओ जात का? जाता है कि जूता लाठी से मार तो का है। जा जल्दी। अब जाता ही। तो खियावे के ना बस में आज भैंस भैंसा की अपन बेच दिया। जा, जाता है, जाई। जाता है। जा भूसा लावा। भूसा नहीं लावा, घिया घूमत हा। सरऊ चला त हमहू के देवाए। सेठ जयराम। जयराम, जयराम। अरे! जयराम सेठ। आ गया दिमाग चाटी करे, साइकिल खड़ी कर। काहे मारा था? उनके गोड़वा तोड़वइया है। अब का करी, साइकिल खड़ी कर दे, गिर के का करी? पागल सारे नहीं किए। जरमी करे तो का देरी रहन का? काहे ना खड़ी कर पाया है? हम का जरमी कैली? जरमी कैली। लागत ना सेठ? ना, लाग नहीं। ई आधा दिमाग के पागल है। अब गलती न किया उसे। देखा, मार गोड़ तो दे मार। ये गोड़ में ये साला बहुत हरामखोर है। का थे सेठ? हाँ। हमका भूसा चाहत रहा न यार। बासे, बासे ले ले, 1200 में। 1200 रुपये में हो हाँ, गया? हो गया है। अरे यार, अबे तो 1000 में रहा न। तो रहा ना, महंगाई बढ़ गया अब, बेर। चला ठीक है, 1 कुंटल चाहिए हमका। जा ले ला, मतलब पिछला बाकी है, पिछला पे। पिछला बाकी है? हाँ। कितना? 1100 बाटे, 1100 बाटे। 1100? हाँ। का रे? ई बाबू तोका 1100 रुपया दे के भेजे रहन ना? हाँ। तो ओका देहा नहीं? वो खर्चा कर ले, अपना खर्चा रख लिए, खर्चा। खर्चा लइके। भैया मारो जी यार। खर्चा लइके 1100 रुपया हजम कर जाया है? हाँ? अरे पगला, ते बाबू के बर्बाद करम जुटा है ते। हम कहा भैया, आपके भुसवा के खरीदे, अब तय देंगे। भुसवा देनी है, कमात हाँ खूब ढेर ढेर। लागे भैया। राम एक बाबू से हम बताओ, कह दे भी 1100 रुपया हजम करे हम। मारा ना करा। आ भाई, तो का घरे चल, हम लतियाई। चलो ठीक बा। पिछला पैसा पहुंचा दे हमका पहले। हम दे देते हैं पिछला। अब ये अगर राम बिना पैसे के जहाजिन, हुआं पैसा दे के भेजा जात है इनका। ए, अबहीं के 1200 रुपये कुंटल है? हाँ। कम ना लगउबे? 50 कम हो जाए। हाँ सेठ, 50 कम कइ दिया यार, नाश्ता पानी खोइए हम। हाँ। एक, दो, 50 हमका दे दिया। तोहका, ज्यादा बात। तोहका, तोहका। अरे भाई, क्या मारता? ले ले। पैसा मांगत ही। ले ले। सारे नहीं कि 1100 रुपये हजम करे हा, अबे और पैसा लेता हा तू? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12। ई 1200 रुपये का पकड़ा। 1100 रुपये पिछला बा ना? हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11। 1100 ही बा। ठीक है। तो सेठ, वो 50 रुपया मौक दे दिया। पहुँचा दिया। हाँ, 50 रुपये तो कम छुट्टा ही मैं। हम छुट्टा भेज देबे। ठीक है। ठीक है सेठ? ठीक है। तो जाए भर लेई? जा भर ला। ठीक है, जाते भर ले। जा, जा, भले जा। भैया, सेठ भर के ना देते भुसवा। सेठ, सेठ, अरे बाप के नौकर है, चला तू बताई तो का 1100 रुपया हजम करे है। जाए पहले गाड़ी बुक करी, भूसा फिर लदा ली जाके तुरंते हम। ठीक है, जाए लदा ले भूसा हम तुरंते हम भरा के। चल उठाओ जल्दी से। उठावत ही। आगे चला। आगे चला ना, पाछे चला, उठा के ले चला। ये सब दिमाग खराब कइके ना, खराब कइके रख दिए यहाँ। वजन है, खात के ना वजन लगते है। साइकिल घुमाओ ना। साइकिल घुमावा ना। चली उठाई? हाँ, उठा। चला। उठा जोर से। उठावा। जोर उठा। हाँ, चला। हाँ, उठा, लात। चला। लात। अरे राम। सारे नहीं के, तोका साइकिलिया काहे उठा के रखा है बरे? अब साइकिलिया गिर जाती है, का उठावत ही? गिर जाती है, उठावत ही, उठावत ही। उठा के हम करा। घूर का जनी कहाँ के। अब गिरा दिया, का करी हमें में? इतना भारी है तो। खात के ना भारी लगते? ना है। चल पकड़ जल्दी। हाँ, चला। हाँ, चल उठाओ। चला। उठा जोर से। हाँ, चला। और उठाओ, और उठाओ। इनका सारे के, अरे, भारी, अरे। भारी है यार। भारी है तो तोका ये 60 किलो खाली वजन है, 60 किलो उठा ना पावत है। 1 कुंटल हाथ का करी अब इतना मारा था हमका। 1 कुंटल है, 1 कुंटल है। हम बाबू बताऊ दे भाई। बाबू से बतउबे? और का जमा बताओ। हम अउबो न करब आज का भूसा लाओ, तुम लेके आया अपन। ज्यादा करो, चला जाओ घरे हम। घरे चला जाबो तोका दौड़ा दौड़ा मारब, एका जान ले। ये 10 घंटा लगाया है, 10 किलो से वजन ना उठ पावत है। का करी? एक काम कर भैया, हाँ। का करी पकड़ा। चला ठीक है, ना उठा पाया ना, तब भाई फिर तोका चार लात देबी, हो हाँ, जान ले। चल उठाओ दे। उठा, अब की लात दे, उठा। हाँ, चला। उठा जोर से। हाँ, उठा। बस, रह गया। काहे मार दा, गिरत गया है? तो यहाँ भूसा ले या उठावे आया है, झाल फाट जात गया है। अब का करी, फाड़त गया है, हम इनके मार ओलार दब, बतावा ता, फाड़ जात गया झाल, झाल। चिल्लाता झाल फाड़त गया है। तू साला एकदम बैल के बैला है, यो जान ले। चल, पलटा। झाल पूरी फाट जाती है इनमें। साइकिल उठावा। इतना तक लागत है नाही। अब के उठा के लाद दे ना, मारब तो है कनबोजा लाल हो, ये के जान ले। चला ठीक है। हाँ। हाँ। उठा जोर से। हाँ, चला। उठा। तब जोर से। हाँ, चला। हाँ, थाम रहे। थामे, थामे ही। पीछे चल, पीछे थाम, गए, गए। चला, चला, पकड़े ही। थामे रहे। हाँ, पकड़े ही। ये ना करो, साइकिल ये गिराए दे, शायद टूट जाए यहीं। अरे राम हो, इतना तगड़ लागत है नाही। देख कनो छोड़ दे, खड़ी हो। झाल पूरा फाट जाता है। का करे, फाट के मारता इतना। उठा जल्दी। हाँ, चला, चला, उठावा दे। अब की गिरा ना, तब की जान हम तो गिरा, गिरा लतिया बेका जान ले। हाँ, साइकिल पकड़े, पीछे थाम। चला, थामे ही। थामे रहे। हाँ, थामे ही। धीरे धीरे आवा जे। हाँ। पीछे आ जात ये है। अरे, पकड़े ही। हम जान लग नटोरा तोके गिरा गिरा कचरा पे का जान ला हाथ की गिरी तो। अरे, कम मारे है का, बतावा ता? इतना पीटे है। कम ना तोके लतियबो करब। थामे रहे, आराम आराम से ले जा। हाँ भैया। थामे रहे रे, भागत में। यानी कि करे जात ही। सांस लागी है तोरे। हियाँ ससुर नहीं के घर ना पहुँचा पाया रच के। हम का मुत्ते कल चली, मारत रहत है। मारत ना तो कम धके लतिया जो भाई तोहर दिमाग सही होइ जाए। चला ठीक है, साइकिल खड़ी करा, उठाए फिर से। तू हाँ हमका लागत है, तू लात तो है व्यवस्था होत गया है, एक जान ले है। जब देखा पीटत रहा था। हाँ, चल उठा जल्दी से। हाँ, चला। उठा, हाँ, लार, लार। झलिया, झलिया, झलिया। झलिया फाट गया है। कैसे के लई चलबे रे बैलवा नहीं के? रुका, हम भर दिए का? का भरबे का मुहनो? मुहनो भरबे का? झलिया में। झलिया में। भरा के निकाल, निकाल के। एमे निकाली? ये हम अस नहीं, ये जौन छीटी है, का भरा हमा? अच्छा, ठीक है, भर। तोका हम नाहक बिना हम लेके चला आए, हमार दऊ मखोदा रहन जौन तो लोग लेके चला आए है। फालतू ना साथे लेके आया है। साइकिल अलग तोड़ता है, सारे में के भूसा अलग, झाल फाट के पूरा भूसा ही छीट जाता है। घरे लेके चलवइया है कि ना लेके चलवइया है? ले चला तई घरे। ठीक है, बाहर था, बता तो घरे लेके आ भूसा। भेंट के ना, मना कहा था न कि साइकिलिया तोरे पता नहीं कि तू सही झोंक दे, तू सही हो जाबे का जान ले। मर जा यार भैया। मर जा, मर जा। बाबू हम बताउ देबे जो मारता। अरे राम हो। 60-70 किलो भूसा है, ऐसी बरधा राम से 60-70 किलो भूसा उठत ना बाटे। 60-70 किलो ना, 1 कुंटल है। 1 कुंटल बा, 1 कुंटल बा, उठा ले साले, हागी मारी बे तू। और का, हग मारता ही, उठाओ, उठाओ। चल उठाओ जल्दी। चला, ला, चल उठाई। चल उठाओ। हाँ, चला। अब की गिरी ना, तब की तोके मार मार गिराई दे, समझ ले। हाँ, थामे। गए साइकिल। पकड़े ही। ये कहीं थाम। हाँ, पकड़े जा। थामे रहो रे। थामे रहो। थामे रहो रे, नहीं तो इनको सारो नहीं के। आय। तोहका हम कहाँ से लइके चला आए हैं? 50 किलो वजन है, 50 किलो तो इसे ना उठ पावत है। अब भारी इतना मारा तब का करी, मार मार एकदम बरधा बना देता हमका। मार में तो कच्चा ही मार, मार, मार ये भाई जान ले है। मारे यहाँ सारे जीव काढ़ी कइ दे है यहाँ एकदम से। अरे राम। हरे राम, हरे राम ना करे तोका मैं सारे मार के बेहोश कइ देब, यहीं जान ले आई, यो। अब हम कहाँ, हाँ, कर दिया, चलाओ, कह दिया, उठावा। इतना तगड़ा मारा था ना, पीठ बहा था। पीठ के ना बहाए, तोका मार दे, वहीं होश तोहार ठिकाने आई जाए। रुको, भूसा दाब दी, छीटत है। अब की गिरे ना का जान ले। हाँ, चलो, ठीक है। थामे रहे आपकी। हाँ, थामे, थामे। थाम। थामे, थामे, पकड़ा। थामे रहो। हाँ, थामे, पकड़ा। हैंडल लिया, तो हाथ पिछुआ में लगी जा। का बा? को सारे नहीं के, यहाँ से जा। ए, यहाँ से जा, सारे नहीं के। साले नहीं के। अब उठबू? इतना जोर से ना मारी तू बेहोश हो गया है। उठियो, खड़ी हो गया। ओ सारे नहीं, खड़ा रहो ऐसे। खड़ा रहो। यह देखा बे न। मर गया बे, तब ठीक है। उठ जल्दी। उठ रे। खड़ा हो साले। खड़ा हो। अब की गिरबे ना, तब की तोका मार जूता से। खड़ा रह, साइकिल खड़ा करे। अरे हम सारे तोहका उठाई, साइकिल उठाई, ये सुनो। खड़ा हो जल्दी, खड़ा हो, तोका मार ढंग से जान ले, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा रह, खड़ा रहा सारे, ऐसे नहीं के जान ले, खड़ा रहा ऐसे नहीं। यह मन कहा सारे साइकिल उठाए के, तोहरे पूरा सामने से पटक दिया ही, चलिन जाबे, यह जान ले। आज के बाद तू आए ना भूसा हमरे साथे ले। उठ गया, मिर्गी आवती है तोहरे, तब तो रह गयो बच्चा, अभी लेबे तब न मिर्गी आए। अब 50 किलो भूसा उठावे के है, बेहोशी आवत है। उठ रे, हे, उठ, इतना जोर से ना मारे ही। उठ रे, हे, हे, उठ साले नहीं के। उठ रे। अच्छा, ना मारे, उठ साले, उठ, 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 उठ। अब की कायदे से लदाई ले है। हाँ। ठीक है? 50 रुपये पाए ही, हाँ। चला नाश्ता वास्ता कराउब तो कहूँ ला मैं। पैसो दे दे। पैसवा दे दिया। पैसवा बिना इनके होश आवत ही है। तो हाथ देख नाटक नौटंकी ना करे। लदावा एका लेके चला। लदावा। लदावा, बात के बाद आया ना। हाँ, ठीक बा। एका जान ले। उठावा। आज हमको दिखाना। खूब जोर से उठाओ। और उठाओ, और उठाओ। थाम रहो। थाम रहो। पकड़ा साइकिल। पीछे आए थाम। हाँ, चला। थाम रहे। हाँ। चल। हाँ, चला। चल। चल, उठाओ। हाँ, उठा। थाम रहे। हाँ, थाम रही। चल। हाँ, चल। पकड़े रहा। पकड़े ही। आवाज दे। हाँ।